का हो बन्ने, देरी तक मनावत रहू, का मतलब रहा, समझ ना पाए। बहुत परेशान है का, देर तक मनावत रहे तो? काहे ना परेशान होई, पहले 2 मिनट दर्शन कइ के हट जात रहू, आज का इतना देरी तक का मनाऊ है? काहे ना मनाई, तोहार माई दिन रात खाए ले जात हैं, बरबर बरबर रोज सुबेर शुरू कइ देही, जैसे लागे श्री कृष्ण भगवान का आरती करत हैं। और तू, जब तू चिल्लात हू तब? कहाँ हम चिल्लाइत राजू? हम कहाँ चिल्लाइत है? हमरे जाए तोहरे ज्यादा ही कान होइ जात, बहुत सुनत है। सोच समझ के बोला करा जान। अच्छा ठीक, हम दर्शन कइ भी अब लिया चला हमें। हम तो यार तोहे बहुत कुछ सोच समझ के लिया आए रहे, तू उल्टा एकदम बतावे लागू। का सोच समझ के लिया के आए रहे, बताऊ तो का है? हम तो सोचे रहे चलते तोहे दर्शन कराई, एक ठे पोखरा ही बा, अहिन तोहे स्नान करवाई, और जवन जवन ई किचिर पिचिर रोज किचिर पिचिर लगाए रहत हू, इससे थोड़ा मुक्ति मिले। तोहरे रचको अकिल बाटे, नहात हन बूढ़ पुरनिया कि हम नहाबे, ले जातन अपने माई के नहवाए दे इलाहाबाद में। रचका उनकर दिमाग ठिकाने आइ जाए, उनके दिमगवा में जितनी किरिया है ना, कुल निकर जइहें। यानी हमार कुल सोच उल्टा होइ एकदम। और का, रात में सोवे रहत हिन तो ज्यादा ही चाल देत हिन, सुबेरे उठ शुरू कइ देत हिन। एक दाईं ले जाबे इलाहाबाद नहवाए देबे ना तो ढेर सफाई जाए किरिया। यही पोखरवा में चल तू नहाए ले तू, जितना कुल किचकिचा भव ने पूरा धोई जात भाई, तू विश्वास करा हमरे में। एक दाईं नहाए के ना पहले अपने दिमाग के कीरी धोवाए ले, ओकरे बाद अपने माई के लिया के नहवाई दे, ठीक हो? हमरे कीरी के चक्कर में ज्यादा जिन परेशान। हमार दिमाग एकदम फ्रेश बा। होत बा तोहार पकपकात हू, हम का ओमे नहाई बतावा? तोहरे माई कीरी रेंगत रहत ना, उन्हें लिया के नहवावा। ई गंदल के पोखरा में आई है, लिया के हमें नहवावे? हाँ। लिया चलते ना इलाहाबाद घुमाई दे, अच्छा धाम घुमाई दे, बहुत बहुत शहर बा, और कतौ ले चला घुमाई दे। ई पोखरा में लेके आई है नहवावे। अम्मा भाई जानत हो ना, अमृत बरसत है। हाँ। अमृत में जे नहात है ना, तो सुफल होइ जात है, कम से कम तोहार जौन किचिर मिचिर होई, तो दूर होइ जात। ओनही के लिया के ना, अपने माई के लिया के नहवाए दे, गृहस्थ आश्रम में आई हैं, कुछ कल्याण होइ जाए, स्वर्ग होइ जाए। हाँ। जितना पाप वाप के होई, कुल साफ होइ जाए। अबे तो हमार शुरुआत बा। यानी तोहार शुरुआत बा, किचिर पिचिर से शुरुआत करबू और लास्ट करबू। बहुत बोले जात बाटा, अब हम ठेल देब, हम सुलंठिन जाबा। तो हमरे ना हाथ देहन भगवान? तोहरे हाथ देहन। हाँ, फेंक देब एकदम बीचे में जाके गिरबू। हमें जौन मनावे चुनावे के रहा, मनावे नाई भे, पोखरा में हम नहाब वहाब ना जाना, उन्हें के लिया के नहवावा। दुई लो, हम और पीठ उठ मल देबे, रगड़ देबे लिया ये पूरा सोच पे पानी फेर दू एकदम। हाँ। पानी का फेर दे है? काहे ना पानी फेर दू? कह रहे मैं तो झमझमा कुदाए के एकदम नहवाए दे, बढ़िया होई जाए पूरा एकदम साफ सुथरा। अच्छा। हाँ। जैसे उनके ढिलिया परा बाटे, उन्हें लिया के नहवाए देबे, उनका ढिलिया कुल मर जी। रोज हमें कहा थिन, "चला हमरे ढील निकाला।" हाँ, पूछा बिटिया से, हमने एकदम प्लानिंग कर रहे कि ले चलते तोरे मम्मी को ही नहवाई। कहो बेटा, एमे हम नहाए ले? माई नहाए ना? हाँ। माई काहे नहाए? मम्मी तोहार बोलत है कि माई बोलत है? के मारत है तोहे? बताओ, के मारत है तोहे? माई। लाला। लाला माई मारत है कि बुआ मारत? के मारत तोहे? बुआ ना। मार दे, बुआ मारत तोहार। अच्छा, वो बच्चा है, ओका का परेशान करत बाटा? जौने मानसिक तनाव से वो परेशान रहे क्या? फुटहा बाजक, फुटहा बाजक ने हरदम तोहार माई और तू मिल के फट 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 बुदुर बुदुर शुरू के रहबा। आई है हमका नहवावे। खनवा बनाए देवा करा टाइम से। खनवा नाय बनाए, दिन भर में चार चार दाईं आठ आठ रोटी खात है। का पता न कहाँ जात है, तबो टिटिहरियस बाटा। हाँ, तू का हो? हम का है? हाथी हो, हाथी के बच्चा हो? हमें ज्यादा ही निहारत है। तोहरे के यहाँ आए गल के छुहाड़ा होई गए। गल के छुहाड़ा होई गए। ऐसे रहू टिटिहरियस। जब आए रहो। दर्शन तो हम कइ लिहे। हाँ। चला हमें जल्दी से घरे ले आई के। तू जब तक एमा नहाबू न, तब तक हम तोहे घरे लिया के चली ना सकी। बड़ा नहवाए वाला भा है ना, अपने माई के लिया के नहवाए दे। कैसन हमें शर्त लगाए है का, नहाबू तबे चलबे? हाँ, एकदम जब तक न नहाबू ए पोखरा में, तब तक तो हम घरे लिया के जाई ना सकित। या माफी मांगा कि आज के बाद न हम तोरे माई के सताई, ठीक हो? तोहार माई बड़ी ठीक है इनका, हम ना ठीक है। बूढ़ मतारी तू हमरे जब मन ना तब ऐसे हैं, तार माई ऐसे हैं, हम यही करत हम ना नहाब, तोहार तोहरे माई गुलाम ना है जाना। हाँ। लहसुनवा हटाई दीन, पियजिया हटाई दीन, यही करत हिन, हमें दो रोटी भी तो तरसाई लेत हैं। ई कुल थोड़ी चली। तोहार तोहरे माई गुलाम ना है, ठीक? हमें पोखरी सोखरी में नहाब ना। ना नहाबू तो ना लिया के जाब। तू हमार गुलाम है, हम तोहार गुलाम नाहीं ही, जाना? हाँ, पति पत्नी का अधिकार सेम होता है। पति पत्नियों के बराबर होत है। हाँ। तोसे कम हम रचकेउ ना है। काहे ना हो? काहे रही कम? कमाई के खियावत है? कमाई के खियावत? हम ना कमाई सकित का? चार हाथ पैर हमरो देहन भगवान, तोहरे नाय। वही चूल भूखा। चूल फूका, तू तो गैसियो ना भराई पाउता, धमकी इतना देत बाटा। बाप तोहार भरा के लेके आवत का? काहे हमार बाप भराई के लेके आवे? तोहे तो एक्के दाएं खरीद लेस तो जिंदगी भराई भराई देगा इसका। अच्छा, 1 लाख हम बिक गए। और का, 1 लाख ले हा? का तोहे बैनामा कइ देतन का? काहे ना कइ देतन? तू अपने बहिनी के हा का? एक लड़की जकरे रहत ना, 10 लाख देत। चार जनी हन, कहन लिख देता। अच्छा। केतना तोहार बाबू देहे बाटेन, एक ही टुटही साइकिल दे देहन बस। आ तोहार बाबू काउ दे देहन? वो दुई टांगी वाली कूलर? के काउ ले ले रहा जौन हमार बाबू देते हैं। हाँ। हाँ, वो टुटही मड़इये पे लेता का? हमसे बकवास जिन करा, चला ना ठेल देब, हम सुलंठ जाबा। पहले तू एमा नहाई ले। हम नहाब ना, अपने माई के लिए एक नहवाई दे। चला ठीक हो, तब यहीं रहा, चलत है हम घरे जाते हैं, ठीक हो? अपन तू आराम से आओ, जब मन कहे तब आओ। अच्छा ठीक बा, तोहरे माई के परेशान ना करबै, चला अच्छा लिया एक हम होके। हाँ, अब से आओ ना लाइन पे। हाँ चला ठीक बा। चाहिए लड़किन के आवे के चाहिए लाइन पे। चला। नदी के आड़ू तोहे चला घर बेलनवा से खून। का बकबकात हो मने? कुछ ना, कुछ ना।